हमका ले चला अस्पताल, हमार करिहाँव टूट गई, भैंसिया हमरे करिहाँव में लात मार देस। अरे मोर मम्मी रे मम्मी। अरे राम हो, एम्बुलेंस बुलाओ, हे बुढ़िया, एम्बुलेंस बुलाओ, ए गाँव वाले दौड़ा, दौड़ा, हमरे पतोह के ले चला अस्पताल। ओ तू घबरा जिन, घबरा जिन, तोका हम ले चलत ही अस्पताल। परदेसी, परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी, परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा भूल न जाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना, परदेसी, परदेसी जाना नहीं, ओ जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। सैया मत जा तू सूते दलानी में, अगिया लागल बा हमरी जवानी में, अगिया लागल बा हमरी जवानी में। या देखा भतार काटो के, हियाँ आग लगावत यहाँ अपने जवानी में। हाँ, अबे तक देखा हम सुबेरे से गए, घास कोयर काट के लेके चली आए। आ ये मोटका भतार काटो अभी पसरी यहाँ, भैंस देखी लगाए हैं कि नाहीं है, आज ना लगाए होइहैं ना, तिनकर हम एको करम बाकी ना लगाओ। का रे मोटकी, अबे तक तैं पसरी है? अरे बाप रे, अम्मा आई गइन का? ये तो बड़ी जल्दी आई गइन। हम गाना गावे भुलाई गए, का बताए भैंस गोरू लगावे के आए। अब आई गइन, अब देखा चार बात बोलिहीं हमका। अरे अम्मा, बड़ी जल्दी आई गऊ। अबे कहा तो हूँ, बड़ी जल्दी हम आई गए। कहो तू पसर के गाना गावत हो, जवानी में अपने आग लगावत है, तो कौनो ख्याल बा? भैंस गोरू लगाए हो कि नाहीं? हमका तू पहले एका बताई द्या। अरे अम्मा, बस जाते रहे भैंसिया लगावे। लेकिन का बताई अम्मा, रज करिहाँव में दर्द होत रहा, हम कहे रज के लेट जाई, रज के मलहम लगाए रहे हैं। हम कहे रज के राहत हो जाए, जाई अम्मा। कौनो काम तोका कह देना, तो तहार सबसे पहले करिहाँवे पिरात है। पता ना तोरे करिहाँव में का होई के बाटे। हे अम्मा, घसिया रख दे, जात ही हम बाल दई। अब खाना पीना बनाए बाटे, तू नहाए धोए ला, आराम से पूजा पाठ कर ला, खाना पीना खाए ला। ओ, ए भतार काटो पे नहाए धोए के, ओलरी यहाँ पसरी यहाँ गाना गावती हन, हमका कहत हन जा नहाए धोए ला, खाए ला। जवन जवन पतोह बाटी ना, का हम बताई, एक पतोह होत इंतजार करत है, बूढ़ा गई हन, घसिया लेके आवे, तब न साथे खाई नहाई धोई। लेकिन ये बतावा, नहाए धोए, खाए पी के, रंगाई के, लाले लिपस्टिक लगाए के, ओलरी यहाँ अबे तक जौन भैंसू नाय लगाएन, आ डेयरी पे ले जाए के आए दूध। हे अम्मा, ले आवा घसिया, हमका ले आवा, जाई हम बाल लेई। आ एकरे बाद जौन बा, तू खाए पी ले। हे अम्मा, बाबू के पठे तू कह दू घसिया लगाई देही, हम चलते हैं बाल लेई। उबियाई गई है ये सब पतोह से, उबियाई गई है एकदम। कहो बताओ, इतना कामचोट्टी जौन है मेहरारू बा ना, हाँ, हमका तो ऐसे लागत है कि हमका जौन है उबियाई गई है ये सब पतोह से, कामचोट्टिन से। कहो बतावा, बुढ़ाई दाएं हम गए घास कोर ले आए काट के, ए घरे पसरी यहाँ तनिको लाज शरम बा ना इनके। आओ करिहाँव में हमरे दर्द होत है। एका कभो न कही रज के अम्मा के करिहइयों में तेल मालिश कइ देई, दवाई लगाई देई, बस अपने करिहाँव पिरात है। ऐसा बेटवा पतोह से तो हे भगवान राम को कभो पाला ना पड़े। का बा भवानी, के का भड़की है इतना? आई गया, आई गया घूम के, चार दुआरे छुछुआए के, तहार छुछेरापन जाए ना बुढ़ाई दाएं तक, एका जान ला। भवानी, रज के प्रधान बुलाए रहन, चला गए रहे, उहे कॉलोनी आए रहा, का बताई? ओहे प्रधाने खिया रहा होता, ओहे खाए पी ले होता, का आया हिया? तहारे के पतोह बा, उ हमका डाहै, एक ऊपर से तू हमका डाहा, दोनों जने हमका परेशान कइ देहा। जब ले मार न डउबा ना, तब ले चैन ना तोका सबका। ए हमार काजोल, काहे ऐसे कहत यहू? का भवा, काहे इतना भड़की हो, बतऊ बतिया? कहो बतावा ला, सुबेरे से हम गए जौन आई, हाँ, एक झउआ घास काट के ले आए, आ तहार पतोह हियाँ लेटी बाटे, गाना गावत बाटे, गाना गावत उनका करिहाँव ना पिरात बाटे, आ जब हमका देखे तो उनका करिहाँव पिराए लाग। अब ही कहे तो गई हाँ, वह घास कोर बाले, भैंस लगावे कहे के ई सब करे, हम करबई। अरे भवानी, तू काहे टेंशन लेहे बाटू? उहे पतोहिया करे कुली। एक दिन घासिक जाई ना, तो घास ना आवे, भैंस भूखे मर जाए। और तू कहत है तहार पतोहिया करे? अगर हम छोड़ देब खेती बाड़ी ना, तो खेतिया बरिया सब जर जाए, उजड़ जाए, एका जान भूखा मरत जाबा सबको। अच्छा, पतोहिया कहाँ बा? वो गई यहाँ भतार काटो भैंस बाले, घास लाए चिकने गई यहाँ। जाई फिर हम लगाई देई, हाँ? अतई नहाई धोए ले रच के, शांति से, एकर बाद खाना पीना खाए ले। का बताई राम बको, पतोहिया तो पतोहिया हमार बुढ़ो दहिजरा के नाती ना हमका परेशान कहे रहा था। गई यहाँ कोर बाले भतार काटो मोटका ना, अब भाई 1 घंटा में कोर बलही, चलता ही हम देखी था। जाई देखी, अगर हम ना जाब ना, तो वहीं ऐसे झूठे बालक परी रहिहैं। आई बुढ़ऊ भगवती गाड़ा कुछ न बोले। बिटिया, अगर ज्यादा होइ जाए तो बताओ, थोरे थोर लगाउब। बाबू, तू लगाए रहा, लगाए रहा, हम बार के बहाए गए कुल की। ई जवन बुढ़िया बा तहार ना, ई 24 घंटा कच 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 नादे रहत, का बताई हम। बाबू, अम्मा यहिन बोला जिन करा, बुढ़ाई गई यहिन, का करबा जवन बा, बुढ़ाई जाए, ऐसे होत है। सही कहत हो बिटिया, लेकिन बुढ़िया ना समझत ना। ए पतोह, जब ले जवान रही बुढ़िया ना, तब वो हमका परेशान किहेस, अब बुढ़ाऊ ताईं परेशान करत बाटे। बतावा ला राम कको, एक दाएं घींचत हन, 10 बात करती हन। ए बुढ़ऊ का बतावा ला, इनका समझावे चाहे पतोह का कि जल्दी जल्दी बाल अबे जवन है भैंस लगावे के बाटे, कब ले जाब डेयरी पे हम, हाँ? का रे मोटकी, अभी तक बाल नाई भय ताई? कितनी जून होइ गई, कब दुधवा लगउबे, कब डेयरिया पे जाए दुधवा? ए अम्मा, बस थोड़ के और रह गई बाटे, या बाल देहे ही। ओका हम देखत है जैसे बाल देहे बाटू। हाँ, ओका हम देखत है, हमका जिन सिखवा। जल्दी जल्दी बाला फटाफट, अभी भैंस लगावे के बाटे। ओका सब कौनो चिंता रहत खेती बाड़ी के, घरे दुआरे के? अरे का कचकचात हऊ भवानी, बलतैत रहे हम सब, हम लगावत ही पतोह बालत यहाँ, और तू चली आऊ हियाँ। हम ना आई ना, तो दोपहर कइ देत जाबा, हम सब जानते ही कितना कामचोर हत गया तू सब। का बताई अम्मा, तू कैसे बोलत हो, या बालत ही। खामखा परेशान होत है बुढ़िया, आई है घास काट के जाते नहाते, जा नहाई खा पी के आराम कर, काहे परेशान करत है हमका सबका? अबे परेशान करते हैं तोका सबका, परेशान करते हैं हम। जौने दिन बोला बंद कर देम ना, वही दिन सब बिललाए जाए, सब ये जान ला कि सब खेती गृहस्थी सब उजड़ जाए। ए जवन पतोह हुए ना, ए 24 घंटा लाली लिपस्टिक सेंट मार के ओलरी रही है, सुनी है भाई ना। का बताई अम्मा, का औरत के हमार करिहाँ पियाला हम ओलरी गए, जियो का काल होइ गया हमरे। अरे जब बुढ़िया हमका सबको बालइ दे, बाल के तुरंत जाए, ई पतोहिया भैंस लगाए दे, और जबकि डेयरी पर हम चला जाब लेके। यही लागे जल्दी से बालत जा, बताए थे। देख लिया, देख लिया बाबू, ऐसे नहीं बोला थी अम्मा। हम कितना बर्दाश्त करब, कब तक बर्दाश्त करबे बतावा? हाँ, हम जौने सम्मत बोल दे, वही सम्मत जौने पूरा गाँव ढिढोरा पीट देही। पतोहिया हमका गरियावत रही, बोलत रही, बिगड़त रही है। हम ये ना चाहित बाबू। अरे पतोह, ओका हम सब जानते ही, ओकर आदत होइ गई बाटे। का बताई हम, हम खुद परेशान होइ गई ओसे। बोले देवा करा, तोका जवन समझ में आवा करे, तू पतोह आपन करा करा। बाबू, अगर ये रवैया रहे ना, हम बोलब तो ना, अपने नैहरे चली जाबे, बस एका जान ला। अरे हमार पतोह, हमरे रहबे तू रच्चो चिंता जिन करू, एका जान लू हो। तू आराम से करा खा, जवन कुछ मुसीबत आए ओका हम झेल लेब। भैंसिया खड़ी रहो, खड़ी रहो, शांत रहो, लगावे दे हमका। का आज दूध ना लगाए, बूढ़ा जिए ना देते हैं हमका। हाँ, अब भाई हम लेट हो जाए, देखा झाँके चली आई हैं, तो का कर दिबा पतोहिया? ये तो जवन भैंस ले आई है ना बूढ़ा अपने नैहरे से, मरकही आए मरकही, कैसो डरात डरात लगाई था। का भावे आज ही उगरता ही ना आई ना, इतना घींचत ही, इतना मलत ही, तबो ना उगरत बाटे। भैंसिया उगर रे। अब यहू भी तो जवन है बूढ़ा हमका गरियाई है, जानबूझ के ना लगाएस। भैंसिया खड़ी रहो, खड़ी रहो रे भैंसिया। अब ला, अब ला भतार काटो के, ये तो बूढ़ों से आगे हो गई है। कहो बताओ, बाल्टी लाते से मार दीन, बाहर चली गई। का बताई हम, ऐसत भैंसी से हमार चलाई ना, ऐसत भैंसी के चार डंडा मार के छोड़ दे उसरा में, भाग जाए यहाँ से। गाहके उनाई आई जात है, उठा ले जाए। कहा तई, हम कहा तई, खड़ी रहो भैंसिया, खड़ी रहो। जाए ना हो भतार काटो छेमिया उचार दे, बताई थे। ला, ला भतार काटो, ला। अरे मोर मम्मी रे, अरे दौड़ बुढ़िया दौड़, तोर भैंसिया हमका लात मार देस। अरे राम हो, अरे माई हो, अरे माई हो, भैंसिया हमका लात मार देस, हमार करिहाँ टूट गई। अरे राम हो, ये बुढ़िया भतार काटी, जब ले हमका जान से मरवा न दे अपने भैंसी से, तब ले का चैन नाई ना। अरे गाँव वाले गोहार लगा, भैंसिया हमका लात मार देस। अरे पतोह, ई का होइ गया? भैंसिया का करेस, तोका लात मार देस का? हमका लागत बा, कैसे लगावत रहू? अरे राम हो, ए बुढ़िया, दौड़ जल्दी, दौड़, दौड़, देख, या पतोहिया भैंसिया लात मार देस। भले मार देस, भले मार देस भतार काटो के। हाँ, बहुत रानी टाकिना बनी रही ने, भले कहेस, भले कहेस। का भवा, का भवा, चिल्लाते हैं बुढ़ऊ? अरे तोका देखात ना आई ना? अरे पतोहिया देखे लेटी बा, अरे ओका भैंसिया लात मार देस। ऐसे लगावत रहे ने भतार काटो जौन लात मार देस। हमार भैंस इतनी सीधी बाटे कि हुक मरबे ना करते, इनका कैसे मार देस? ये जरूर ओका कुछ करे होई हैं। अरे मोर मम्मी रे, हम कुछ नाई करे। ए बूढ़ा, हमका ले चला, एम्बुलेंस बुलावा, हमका ले चला अस्पताल, हमार करिहाँ टूट टूट गई। भैंसिया हमरे करिहाँव लात मार देस। अरे मोर मम्मी रे मम्मी। अरे राम हो, एम्बुलेंस बुलाओ। हे बुढ़िया, एम्बुलेंस बुलाओ। ए गाँव वाले, दौड़ा, दौड़ा, हमरे पतोह के ले चला अस्पताल। ओ तू घबरा जिन, घबरा जिन, तोका हम ले चलत ही अस्पताल। अरे बाप रे, मोटका जिज्जी का तो ई भैंसिया मार देस। अरे राम हो। पैसा बटबे किहिन तबे उनका मारेस। ई हमार भैंस हमरे नैहरे के, एतना सीधी बा ना, कबो केहू के मारत नाहीं। अम्मा, ई बतावा, तहार पतोह में तोका तकलीफ ना होत बाटे, ऐसे कैसे बोलत हो? कहिए तो बोलत ही बिटिया, अगर हम गलत बोलत होई, 100 जूता हमरे मुड़े पड़े। वीडियो के शेयर करत जाया, लाइक करत जाया और चैनल को सब्सक्राइब करत जाया। ऐसे ही मजेदार वीडियो लेके आवत रहब। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।